न्यू ईयर। ले हैप्पी न्यू ईयर। अरे अम्मा, छोड़ द्या। हाँ अम्मा। अरे कहे का नया साल और कहे का मुबारक। का करिहैं बिट्टी, चूल्हे मा भिरी बिट्टी तुम्हारी, बनावे मा लागी ही खाना, और का करिहैं? अरे कहाँ धरी ही गैस, को भरवई? मोरे जिंदा कहाँ गैस भरे का है, चूल्हे मा फूँके का है, चूल्हे मा दई दई मारे का है। बैठी हुइहैं अपने अपने बिस्तरा मा। हाँ ठीक है, धरा। बिट्टी ते बात कर लेउँ अब। हेलो, हाँ बिट्टी। हाँ ठीक है, हैप्पी न्यू ईयर। का करत हियो? चूल्हे मा खाना बनावे मा लाग हियो। हाँ, चूल्हा है अउ का, या जिंदगी मा चूल्हा फूँके का है। आइबा तोहार जीजा, कौने मतलब के आ रहे? कुकुर के गू, न लीपे मा न पोते मा। आइबा कहाँ जाई भरावे? जब महतारी कही तबहीं जाई, मोरे कहे ते थोड़ी जाई। आइबा तोहार जीजा बिट्टी, ऐसा है, का करो नहीं कहाँ पुजा देउँ। हाँ ठीक है, धर दे। अब बुआ का मिला लेउँ। हेलो, हाँ बुआ, नया साल मुबारक होय। आई का करत हियो, चूल फूँके हूँ, ओही मा खाना बना रही हूँ। अउ जिंदगी मा का है घर मा चूल फूँके के अलावा? देख रही हवा अम्मा, आज ये पूरे इलाके का बता देई कि चूल्हे मा खाना बना रही ही। काले गैस खतम भे, आवाजे फोन करी करी सबका बता रही ही। और कहत ही चूल्हे फूँके का है, तुम्हार इज्जत के डमरू बजा रही ही। चुगलहिन, एखर वाका नहीं रुकी ना आज या, जब तक पूरे इलाके मा पहुँचा न देई। सही कहत हिय बिटिवा, मैं जानत ही न रहूँ कि इतनी बुरी है, पर मैं तो जानत ही हूँ, पर तुमका मोरी बात कहाँ माने का है। मैं कहत ही हूँ कि तुमका बहुरिया छट्टा के मिली ही, तो का करऊँ बताओ, कौनो सामान कूड़ा थोड़ी है कि फेंकी आऊँ। का करिहा, ओख्या मुँह बंद कर, अउ का करिहा? कैसे? जा, तुरते कलुआ ते कही के, चाहे झिंगुर भैया ते कही के तुरते मंगावा सिलेंडर, आ जाके ओके मूड़े मा दई मारा जाए। तबहीं वो चिअई, आ नहीं तो बंद ना करी। देखती नहीं हू, लगहरा ते फोन मिलाए मिलाए बता रही ही। अरे बिटिवा, पैसा नहीं है इतनी देर, तो पैसा नहीं है तो उधार लावा जाए। अरे केथे माँगो उधार, कोऊ द्यात है का? हाँ तो नहीं द्यात तो चाहे अपन किडनी गुर्दा बेचा, चाहे जौन करा, ओखा सिलेंडर दई द्या, जो अपन इज्जत चाहती हुआ। कैसे बतावत ही, कहत ही किडनी गुर्दा दई द्या। तो का करिहा, का करिहा जब यही मेर के तुमका बहुरिया मिली ही, यही मेर के तुम्हार किस्मत ही, ना भे मोरे चक्करे मा, आ नहीं तो मैं तो सुधार ही देती हूँ। आई सुधारे महूँ जानत हियो, पे का कहूँ, एखा कुछ कहियो तो झिंगुरवा आगे हुई जाई, फिर कलुआ बोली परी, आ तोर बाप तो इसी बोलबे करी। वह कबे मोर सुना है तो आज सुनी, जिंदगी भर नासत आए, कैसे मैं गुजारा हूँ मही जानत हियो। अब बुढ़ापा का हुई कुछ कहे, यही के मारे नहीं बोलती हूँ बिटिया, आ नहीं तो कहाँ तो महूँ जानत हियो। चला ठीक है, फिर बैठा। ए नहीं तो, जब तुमका परेशानी नहीं है तो मोखा का करें, कहा चार दिन का हमें का, चाहे जौन करा। कलीवा कहत तो सही है, अब आवाज नहीं आवती, बंद कई दीन्हस का? देखो भला। हाँ मौसी। आई का करत हियो, चूल्हे मा बनावत हियो, खाना बनावे मा लाग हियो। अरे फोन काहे धर दीन्हे? हुई गे का बात? हाँ अम्मा हुई गे। ले, या पकड़। या का है अम्मा? या लिस्ट है सब रिश्तेदारन के। तो एखा का करो? ले, सबन का फोन कर ले और बता दे कि हाँ तू चूल्हे मा रोटी बनावत हिया। मैं बहुत देर तक सुनत ही हूँ बैठे, तो मैं कहा कि अल्ले भुला न जाए कौनो का, जो बाद में कहे कि अल्ले मैं फलाने का न बताऊँ कि मैं चूल्हे मा रोटी बनावत ही हूँ। यही के मारे मैं पूरी लिस्ट लिख के लाई हूँ, कौनो बाकी नहीं है, देख ले, ले, ले पकड़। अम्मा, वो तो मैं ऐसा आए कहती रहूँ, वही पूछती रहे ना कि का करती हवा, कार करती हवा, तो बता दीन ते ऐसे कि खाना बनावत हियो। नहीं नहीं, खाना नहीं बनावती हूँ, चूल्हे मा खाना बनावत हियो। हाँ, वह है मतलब। हाँ, तोहार मतलब मैं सब समझत हियो, मैं बेवकूफ नहीं हूँ। मतलब याको तसल्ली नहीं है मेहरिया के। काले सिलेंडर खतम भा है, अब आज पूरे रिश्तेदारी का बतावे लागी। अम्मा, मैं रिश्तेदारी का ना बतावती रहूँ, नया साल रहा तो वही के मारे आ फोन कीन ते हूँ। तो नया साल तो तू कहू तो कीन्हे ना नीके, बस रोटी ही या चूल्हे के दुखरौना रोवती रही। अरे अम्मा, मैं चुप। अरे, सिलेंडर कहाँ धरते हो? अल्याग का सिलेंडर? या अपनी मेहरिया के मूड़े मा दई मारू आके। बहुत सिलेंडर के भूखी है। और लई गे रहे का सिलेंडर ले? कैसा ढाठा थी, अपने मनई ते मंगाए पारी, और ऊपर ते पूरे इलाके में बता दीनस कि आज चूल जलावा है। अरे सही मा अम्मा, मोखा न पता रहा है। अरे कोहू का न बतावत हूँ मैं, मैं सुबेरे दीखते हूँ कि खतम भय, तो बजारे कइती गा रहूँ तो वही कइती ते ले आयो। तुम मेहरिया मनसवा सबसे ठीक है। अरे अम्मा, बतावा एका कहाँ धरो, मैं गरुआत हूँ, और तुम्हारी अउरे चली। पूछ ले यही मालकिन ते बैठ तो है, खुदे बताई कहाँ धरे का है कहाँ नहीं। अरे धर दे इधरे। अम्मा काहे के मारे भखुरी? अरे कुछ नहीं, उनके रोजे काम आए। तुम यह बतावा कि थोड़ी देर पहले ना आ सकते हो? अरे तो भीड़ रहा, लाइन लगावे के परत ही, टाइम नहीं लागत का? चला फिर यही के मारे अम्मा भखुरी। मैं फोन आवा रहा तो कह दीन ते कि चूल्हे में बनावत ही हूँ। तू भी बहुत चुगलहिन है। चुप रहा तू। प्रेम मिलाप खतम हुई गो हो तो मोरी सुन लिया। हाँ अम्मा, आज नया साल आए तो जाए का है मंदिर, तो तैयार हुई जा, मंदिर चले का है। तुम कब ते मंदिर जाए लगी हो अम्मा? जाती तो नहीं हूँ पर जाए का परी, तोरी सद्बुद्धि खातिर। ओखे जरूरत तो अम्मा तुमका ज्यादा है। का? मैं या कहती रहा अम्मा कि थोड़ी सद्बुद्धि अपने लड़िका खातिर मांग लीन हूँ। इतनी बुरी ही कि मुँह का घसीट लीनस। हाँ, एखा सद्बुद्धि की तो ज्यादा जरूरत है, दिन भर मेहरात रहत है। भौजी, हैप्पी न्यू ईयर। ये आवा एक दूसर मेहरा, महतारी ठाढ़ी है इधर ध्वाखस, वना देखानी। ध्वाखस नहीं अम्मा, भठिया हस। अरे दादा। इतनी उचक्की मेहरिया है कि कुछ बोल देती बिना सोचे समझे। नहीं, बोल, बोल। नहीं अम्मा, मैं कुछ ना कहती रहूँ। अम्मा, हैप्पी न्यू ईयर। ले हैप्पी न्यू ईयर, ले हैप्पी न्यू ईयर। अरे अम्मा, छोड़ दे, छोड़ दे अम्मा। ये ले हैप्पी न्यू ईयर। और बोलिया, और बोलिया हैप्पी न्यू ईयर। अब ना बोलिबे कबहूँ अम्मा, अब कबहूँ ना बोलिबे अम्मा। दहिजार बहुत हैप्पी न्यू ईयर कहत है। ये ले।